परेशानी के जड़ कभो कभो हमरेन सब होइत है। नमस्कार, प्रणाम दोस्तों, मैं कविता तिवारी लेकर हाजिर हूँ इसी मुद्दे पर कुछ विचार अपने। सुनिएगा, कमेंट कीजिएगा, कैसा लगता है ज़रूर बताइएगा। आप अगर परेशान हैं या हम परेशान हैं, तो कहूँ न कहूँ हम सब केहू दूसरन के द्वारा ना परेशान कीन जाए, अपने भावना की वजह से, अपनी सोच की वजह से, अपने कर्म की वजह से, अपनी आवाज़ की वजह से, या कहूँ न कहूँ अपने सहूर की वजह से परेशान होइत ही। हर जगह दूसरे केउ दोषी ना हो, एका हम मानित ही। और आज सुने के बाद आपो मनिहैं। केहू आए के शिकायत करत है, "भैया, हमका वह बड़ा परेशान किया, बड़ा वह हमें सताए हैं।" एक बात बतावा, कोनो गारंटी लिखाए है कि वह सतावे और तू सहा? काहे कारण उनके साथ ना छोड़ देते? काहे हुआँ से दूर ना हो जाते? अब या तो तोहार मजबूरी होए उनके साथे रहे के, उनके साथे रहे के मजबूरी ई हो जाए कि मान लें अगर महतारी बाप परेशान के हैं तो माता पिता का केहू ना छोड़ पावत, हुआँ मजबूरी है। लेकिन ओके एक सॉल्यूशन है, अगर वह कुछ कहत हैं तो ओका ध्यान ना द्या, अगर तुहें वो बात बुरी लागत है, या उनका जौन वो करत हैं करे दे, तू सिर्फ आपन फर्ज निभावा, ओपर ध्यान ना दे, तब तू परेशान होबे। लेकिन कुछ रिश्ता ऐसा होत हैं जिनके वजह से हम सब बिना मतलब के परेशान होत रहित ही और हम सब मजबूरी में उनका सहत रहित ही। एक लड़की मिली हमका, शादीशुदा रही, कही हम, और बहुत परेशान रहत रही, बहुत ज़्यादा परेशान रहत रही। हमसे कहिस कि दीदी, हम बहुत अपने ससुराल में परेशान रहित ही। हम कहे, "काहे परेशान रहत हो? केउ कुछ कहत है?" कही, "कहत तो वैसे कुछ ना है, हम पूरे घरे वालन के देखभाल करित ही, हम सबका प्यार करित ही, सुबह 5 बजे उठ जाइत ही, पूरा दिन काम करित ही, सबके मन के खाना बनाइत ही, सबके कपड़ा लत्ता धोई, झाड़ू पोछा, बर्तन, खाना सब हमइन करित ही, ए टू जेड सारा काम करित ही, तबो केहू ना, केहू आके कह दे, 'भाभी, ये जो तुमने बनाया था, ये अच्छा नहीं है।' केहू आके कह दे, 'दुलहिन, ई नीक नाई ना।' केहू कह दे, 'हमार कपड़ा खराब धोया।' यही सब सोच सोच के परेशान हो जाइत ही कि हम दिना भर इनके सबके ताईं करबो करित ही और उल्टे यह सब आए के हमरे काम में कमी काट देत हैं, हम परेशान हो जाइत ही, यह सोच के रो जाइत ही कि नेकी के तो जमाने नाई ना।" तो हम कहे, "अच्छा, तो यह वजह से तू परेशान है?" तो कही, "हाँ, हम अपने किहे के वजह से परेशान है।" हम कहे, "एक सॉल्यूशन बताई, सुनबू?" कही, "का है?" हम कहे ना कि तू दुनिया का खुश करे मा ना बाझा, काहे से ई दुनिया भगवान से ना खुश है, जे एका बनाइस ही पूरी दुनिया का, तो इंसान से कभो खुश होए वाली ना है ना। काम करा मतलब भर के, अपने लिए जिया, और इनका सबका यही हाल मा छोड़ द्या, इनके शिकायत पर ध्यान न द्या। जौन करा ठीक है, ना करा ना ठीक है, जेका जौन कमी निकाले को न कमी निकालत रहे, लेकिन आप अपने काम पर ध्यान दो। उ लड़की गए और एक महीना ऐसन किहिस, ओकरे बाद हमका फोन किहिस, कहिस, "दीदी, आज हम बहुत खुश हई, ध्याने ना देत, केहू ओहरी बकत है, कोई ओहरी बोलत है, हमें कोनो मतलबे ना है, हम आपन काम किहेन, आराम किहेन।" हम कहेन, "हाँ।" तो जीवन का अगर हम सब कहूँ न कहूँ दुखी होइत ही जीवन में, तो ओकरे पीछे बहुत जगह हम सब खुद जिम्मेदार है, हमार सहूर जिम्मेदार है, या तो हम हुआँ जिम्मेदारी से बंधा, या हम इतना ज़्यादा भावनात्मक रूप से वह इंसान से जुड़ गया ही, जे हमें परेशान करता है कि हम दुखी रहबे करब। और केहू भी अगर आपका ई जान ले कि ये इंसान हमरे बगैर ना रह सकत या हमें बहुत ज़्यादा प्यार करत, दुलार करत, तो वो आपका लिख के ले लें, वो आपका परेशान करे। यह लिए केहू से भी इतना भावनात्मक रूप से ना जुड़ें कि कल वो आपके सिरदर्द बन जाए। और काम अपने मन के करें, अपने हिसाब से करें, अपने सामर्थ्य के हिसाब से करें, अपने शरीर के क्षमता के हिसाब से करें। केहू वह काम से खुश होता है तो ठीक, ना खुश होता है तो ठीक। ज़्यादा सिरदर्दी पाले के ज़रूरत ना है ना। तो कहा के मतलब है, कुछ चीज़ हम सब अपने सहूर के, अपने कर्म की वजह से कुछ दुख है जो हम सब झेली थी। ज़्यादा जुड़े के ज़रूरत ना है ना, सिर्फ जुड़े के ज़रूरत है, ज़्यादा जुड़े के। वीडियो कैसा लगा, कमेंट में ज़रूर।